पतोहिया, ए पतोहिया, बनि गए कुछ खाना वाना? कहाँ जाती हउ सजि धजि के? सासू अम्मा, तोहका पता नाई है कि आज रक्षाबंधन हुए? तोहरे बेटवा कहिया अगोरित हई कि आई जाए, जाई अपने भइया के राखी बाँधि आई। अबहीं हमरे बिटिया लोग आई नाई, चंपा चमेली लोग, तो आई जाए, खाना वाना बनाई दियो, उनहू खवाई दियो, हमहू खवाई दियो, फिर संझा भरे में जाए अपने भइया के राखी बाँधे। तोहरे बिटिया लोग के ठेका लेहे बाटेन हम खाना बनावे खवावे खातिर? कम से कम रक्षाबंधन के दिना तो हम्मे फुर्सत दइ दियो, आराम दइ दियो। मने बूढ़ा तुहे देखात नाई बाटे हम? अपने चेहरा पहिया देखो, ई केतना क्रीम लगाए हन, पाउडर लगाए हन, फेस वॉश लगाए हन, ब्यूटी पार्लर गए रहन हम, ब्लीच करवाए के आयन हैं, बारे महिया गजरा लगाए हन, मार टीका लगाए हन, और 500 रुपया दइ के अपने हाथे के वैक्सीन करवाए हन हम। खाना बनावे खरती बूढ़ा टूढ़ा? आवे तोहार बिटिया टिटिया, अपने हाथे छोपे छापे खाए। सजि धजि के तैयार होइके हम जाइत हई अपने भइया के रक्षाबंधन बाँधे। अगोरित हई तोरे बेटवा कहिया आवे और जाइत हई हम राखी बाँधे। मने यही थोपड़वा पर हम केतना लीपा पोती केहे हन, और हमरे बूढ़ा के आँखी फुटहा परा बा, देखात नाई बा? पतोहिया, खाना बनाए दे, हमरे बिटिया खरती खाना बनाए दे, आवे छोपे छापे खाए आपन सब जनी। जाइत हई हम राखी बाँधे अपने भइया के। हमार भइया अबकी कुछ गढ़ुअरे खरीद के धरे हुइहैं। अबकी के गिफ्ट हमार तगड़ा रहे, तगड़ा। का जनी कहाँ गए चिंकू के पापा? भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे मोटकी बहिन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। का जनी कहाँ चला गए, अबहीं तक देखाए नाई परे। अबहीं तक इनके साइकिली का पंचरवे नाई बना, देर होती है। कहे रहन अपने मोटका पतोहा से कि रक्षाबंधन के दिने सकेरे उठ के पूड़ी, सोहारी, बरिया, फुलौरी, गोझिया, गुलगुला, कुल बढ़िया बढ़िया आइटम बनाई के धई दियो। हमारी बिटिया अइहैं राखी बाँधे। आ ये मोटका भैंसियो सवेरे उठ के तैयार होइके अपने चल दिही, कुछ ना बनाए के हमरे बिटियन खरती धरी हथियो। सासू अम्मा हो, तहार बेटवा आइ गए, साइकिल लइके दुआरे खड़ा है, हम जाइत बाय, गोड़ धरित है। जात हउ तो जाओ, अब्बे हमार बिटिया अइहैं रक्षाबंधन बाँधे तो तोरे सबका अगोरे। संझा भरे मइया लौटि आऊ हमार बेटवा लइके। संझा भर मा लौटि आइब अम्मा, काहे टेंशन लियत हउ? हमार बहिन वहिन सब आइ गए ही मइके मइया रक्षाबंधन बाँधे, यही मारे सकेरवे जाइत है। हमार अम्मा बाबू तोहे खिचड़ी के खवाई साइकिल ना देहे होते ही ना, तो आज तोरे साइकिलियो ना होत। आज तक दुई पहिया के गाड़ी एक ठो नाई खरीद पायो। तहार अम्मा बाबू गाड़ी नाई दे सकत रहे, का करे साइकिल दिहिन है? वह जमाना मइया गाड़ी नाई चलत रही, तब्बो गड़िया चलत रहा। कहाँ केतना साल भय, 10-12 साल तो भय बियाहे के। कहाँ चल दिहो अंगनू भइया? अरे चटकीला, जाइत हई अपने मेहररुआ कहिया राखी बन्हुआवे ससुरारी। काहे चटकीला, तू नाई गऊ अपने नैहरे रक्षाबंधन बाँधे? ये से कब्बो होइ सकत है कि राखी बाँधे न जाई हम? सुबेरवे से हमार भाई फोने फोन, फोने फोन, फोने फोन लगाए रहा, कब आवत हू बाँधे, कब आवत रहू बाँधे। गयन सकेरवे राखी बाँध के आयन, हमार भाई हार दिहिस है, सोने का हार दिहिस है, सोने का। बस चटकीला, तहार भाई सोनेन के दियत है, अइ हमार भाई तो सोना चानी दियबे नाई करत, सीधा डायमंडे दियत है। डायमंड के हार, डायमंड के अंगूठी, डायमंड के साड़ी, डायमंड के कुल बढ़िया बढ़िया सामान खरीद खरीद अबकी हम्मे खरती हमार भाई धरे बा। चली अंगनू भइया घरे, हमार नंदी वंदी आई ही राखी बाँधे, तो हमहू कुछ राखी वाखी का बन्हाई वन्हाई दे देई। आजकल के मेहरारू हवाई हवाई मारत ही। देखो ई केतना झूठ बोलत ही, थोर तो बोलबे नाई करती। कहो मोटका, वह सोने का हार पाई तो तू डायमंड पायू, काउ पायू डायमंड के? आज तक तो तू कुछ नाई पायू। एक साल गयू बान्हे तुहे छगड़ी दे दिहिन, एक साल गयू बान्हे तुहे भैंसी दे दिहिन, और काउ दिहिन मोटका? कभो पाए हू डायमंड कि देखे न हू आँखी जौन तहार भाई दे दिहिन तुहे? खड़ा रहबा कि चलबो? आखिर झूठ बोले महिया काव जात है? जब कहीं हमार भाई सोने का हार दिहिस तो हमहू अपने नैहरे का हाँकि दिहन कि हमार भाई डायमंड का हार दिहिस, डायमंड के अंगूठी दिहिस, डायमंड के बेदिया दिहिस, सब कुल सामान दिहिस। का टोला मोहल्ला हमार देखे आवत है, काव पाए ही, काव नाई पाए ही? अरे अपने नैहरे का हमेशा बड़ाई करा जात है, तो हमहू बड़ाई कइ दिहन। एम्हा बेइज्जती काव है, एम्हा झूठ काव है? चलो खड़ा ना रहो। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। जल्दी जल्दी लइके चला साइकिलिया, हमार भइया अगोरते होइहैं। काजू कतरी लइके चलबे हम, अतासा बतासा लइके नाई जाब हम, जौन हरदइया देवाए दियत हो हम्मे। यहाँ से लइके चली 1000 रुपया किलो मिठाई, वहाँ से पावे कुछु नाई। काहे नाई कुछु दियस हमार महतारी? तब की राखी का बन्हाई हमार महतारी पड़िया देहे रही, वह पड़िया भैंस बनि गए, वही भैंस के दूध दही बेच बेच के घी तोरे घर के साग सब्जी के खर्चा चलत है। अगर वह आज हमार भैंस ना होती तो तोरे घर के खर्चा ना चलत। देखो बहिन, हमरे दुकानी पर हर डिजाइन के रक्षाबंधन पैबू, चाहे रेशमी धागा के, चाहे कॉटन धागा के, चाहे सूती धागा के, हर कलर, हर डिजाइन के बढ़िया बढ़िया राखी पैबू। ले लो बहिन हमरे दुकानी पर। भैया हो, हमें ई वाली राखी नाहीं चाही, सूती धागा, रेशमी धागा वाला। हमें ऊ वाला राखी चाही, जौन सख्ता वाला रहत है, फूल वाला, एकदम हाथे में ये बांध दियो, भरा भरा रहत है भैया, हमें ऊ वाली राखी चाही। भैया मोरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे मोटकी बहिन को ना भुलाना। कम से कम यह दुकनिया महिया तो चुप रहा मोटका, यह तो न गनवा गाओ, हम यही कोने मा जाए के बैठी थई, और जौन लियक हो तौन ले लियो रखिया। 2 मिनट शांति से तू खड़ा रहो, हमें रक्षाबंधन खरीदे दियो, जौन हमार मन कहे तौन बढ़िया बढ़िया। साल भर पर रक्षाबंधन आवत है। जौन राखी तू मांगत हेउ, तौन राखी हमरे दुकानी पहियर नाई है। आजकल ऊ राखी के बांधत है लरा फुलरा वाली? अरे आज तो ई राखी चल रहा है, बढ़िया बढ़िया फैशनदार मॉडल वाला, रेशमी धागा वाला, सूती धागा वाला। और यह रक्षाबंधन लेके जाओ, यह तोरे भैया का पसंद आए। तोहरे दुकान पर नाई है राखी, तो कहि दो हमरे दुकान पर ही राखी नाई है। तोहरे दुकानी पहियर को जबरदस्ती ले ले राखी, बड़ा रेशमी धागा, ई धागा वाला, तू जबरी सबका लेवइबो रक्षाबंधन। चलो यहाँ से, हमरे मन पसंद का इनके दुकान पर नाई है राखी। चलो दूसरे दुकानी पहियर में पसंद आए तो वह ले लिहो। अब यतनी बड़ी दुकान पर आयु मोटका, तो ले लो बढ़िया बढ़िया राखी, रेशमी धागा वाला बा। यतना देर तक इनका दिमाग चाट्यो, आजकल यह तो राखी चला बा, यह सबसे बढ़िया राखी हुए। ले लो मोटका, बोहनी ओहनी कराए दो इनका, सुबेरे सुबेरे आई हुए। तोहरा दिमाग खराब होई गवा ही दुकानदार के साथे साथे। चलो हियाँ से, हमें नाई लियक है हियाँ राखी। ये फिजूल के चली आई है हमरे दुकानी पर हमार दिमाग चाटे। जब नाई लियक रहा तो का करे चली आई हो? चलो ऐसे हटो, आपन रास्ता नापो। अबहीं तो तू हमें अच्छे से जनबे नाई किहो। एक झापड़ मारो तो दुई ढुनमुनी खाबो, मुंह पर माटी खाबो। भैया हो, सबसे महंगी मिठाई जौन तोहरे दुकानी प हुए, तौन 1 किलो दे दियो और 1 किलो काजू कतरी दे दियो। चाचो के लड़िका के तो बांधे के रखिया। मोटका, आज तो तू एकदम से हमें बर्बाद कर देबू इतना महंगा महंगा मिठाई खरीद के। अरे हम तो कहत रहेनी कि 5 किलो बतासा ले लेतू, 1-1 किलो सबका आपन घर भरे महिया बांट देतू, 5000 के तहर मिठाइये होइ जाए, तब तो हम एकदम बर्बाद होइ जाब। का कहो बतासा ले लेई? तोरे कहत नाई शरम लागत? आजकल केउ बतासा खात है? रक्षाबंधन बांधे खातिर केउ बतासा लेके जात है? आजकल केउ भैया रक्षाबंधन बांधे खातिर बतासा लेके जात है? आज के जमाना महिया के बतासा खात है? अरे महंगा महंगा मिठाई सब बढ़िया बढ़िया लेके जात है। काजू कतरी ले लियो हमरे दुकानी बाय, रसगुल्ला ले लियो, छेना ले लियो, खूब बढ़िया बढ़िया मिठाई बा ले लियो। बतासा का करबो ले जाए के भैया? सुनि लिहो, तुहसे ज्यादा अकिल तो यह दुकानदार भैया के बाय। हाँ भैया, निकाल दो महंगी महंगी मिठाई। ऐसे कैसे न पैसा दिए हैं भैया? साथे आए हैं तो पैसा इन्हें दिए ही परे। भैया, ऐसे पिछले साल ही गए रहे न अपने नैहरे रक्षाबंधन बांधे, और हमार महतारी पड़िया दिहिस है, वह पड़िया भैंस बनि गए है। वही भैंसी के दूध दही बेच के डेयरी पहियरी इनके जियब गरम होत है, और वही दूध दही बेच के इनके घर के सारा खर्चा चलत है भैया, तो पैसा तो इन्हें दिए ही परे। सही कहिउ बहिन, जब तहरे भैंसी के दूध बेच के इनके घर के खर्चा चलत है, तो पैसा तो देबे करिहैं, कैसे ना देहैं ये पैसा? अरे मोटका, दे दियब तोहरे मिठाइया का पैसवा, लेकिन ई कुल परपंच काहे करत हू? मारत हू हमारी इज्जतिया एकदम से ले लेत हू मोटको। ई कुल परपंच करे बिना कौन जरूरी बा कि हमरे भैंसी के दूध दही बेच के इनका खर्चा चलत है? अरे कम इज्जतिया लेहे बाटू मोटका, वह रक्षाबंधन हो दुकनिया वाले तो ले लिहू, यह तो हमारी इज्जतिया रहे दियो। बस करो मोटका, जौन तुहे मन पसंद का आवे तौन तौन मिठाई लियो, देत हई पैसा हम अब। भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे मोटकी बहिन को ना भुलाना, भैया मेरे प्यारी बहना को ना भुलाना। भैया हो, अब 1-1 किलो बढ़िया बढ़िया काजू कतरी, छेना, रसगुल्ला, मिठाइया हमार पैक कइ दियो। अब ज्यादा दतवा ना फारो, अपने झोरा महिया हम पैक कइ लेई। पैसा निकाल लियो जौन जेबे में धरे हो, नहीं हथवा डार के निकाल लेई। अरे रुकी जा मोटका, हथवा डार के निकारो ना, हम निकाली थई पैसवा। ठीक है बहन जी, तू पैसवा निकलवाओ और जाई थी भितरिया से बढ़िया बढ़िया मिठाई डिब्बा डिब्बा पैक कइके हम झोरा में लाई के देई थे तुहें। निकारो पैसा जल्दी से, दुकानदार भैया लाओ थे मिठाइया पैक कइके। लियो बहन जी, जौन हमरे दुकान में सबसे महंगी महंगी बढ़िया बढ़िया मिठाई रही, उहे उहे मिठाई हम पैक किहे हन। 5000 रुपया दे दियो। अरे लाओ भैया, काहे ना दिए 5000 रुपया? लाओ निकारो पैसवा कि निकाल लेई तोरे जेबिया में से। हलो भैया, 5000 रुपया। धन्यवाद भैया, और कुछ चाही? नाही भैया, हाथ जोड़ी थे, तोहर गोड़ धरी थे, मिठाइये महिया मारो हमें भट्ठा बैठाए दिहो, बर्बाद कर दिहो, और कुछ लिया तो और का करबो? हलो लियो बैग, चलो साइकिल महिया टांग लियो, साइकिल बैठ के चली जाओ ने जल्दी से। बड़ी अजीब औरत है ई। आयन बहिनी, पहुँच गयन अपने नैहरे। कौनो लड़िका लोहनी नाई देखात है बहरवा। लागत है कि सब भितरिया महिया बाझा है खाना पीना बनावे कहिया। बहिनी, हमार भौजाई बहुत बढ़िया बढ़िया पकवान बनावत है, पूड़ी, सब्जी, गोझिया, गुलगुला, बरी, फुलौरी, दलभरी, खूब बढ़िया बढ़िया बनावत है। यही मारा तो बहिनी सबेरे नहाई धोई के चली आयन कि हमार भौजाई बनावत है, चलो बढ़िया बढ़िया खाब। अइहैं हमारे नंदी लोग, आपन थोपिहैं थपिहैं, खइहैं पीहैं। लेकिन मोटका, तुहें बनाई के खाना धई के आवे के रहा। जैसे तू कहत हो कि हमार भौजी बढ़िया बढ़िया बनाई के धरे होइहैं, खाब पियबी, वैसे हमरे बहिनियो खातिर तो तुहें बनाई चोनाई के धई के आवे के रहा। वहू सब तो भूखेन पियासे अइहैं तो छपिहैं छपिहैं तो खइहैं, तो बनाई चोनाई के धई के आए होतू तो वहू आपन बढ़िया आराम से खाती पीती। का तोरे बहिनी लोग हाथे महिया मेहंदी लगाए बाटी? यहाँ आई के खाना नाई बनाई के खाए सकती? तोरे आँखी नाई देखाए परत? मने हम कलिया ब्यूटी पार्लर गए रहन, 500 रुपया दे के फेस करवायन है, हाथे के वैक्सीन करवायन है, और खाना पीना धुआ धक्कड़ महिया बनाई थी तो हमरे चेहरा के चमक ना चला जात? यही मारे हम खाना पीना नाई बनायन है। और नहाई धोई के तर तैयार होई के इतना एकअप मेकअप लीपा पोती अपने थोपड़ा कई के अपने नैहरे आयन है। चार ठो हमार सखिया सहेला रही हैं, देखिहैं सुनिहैं, तो धुआ धक्कड़ में खाना बनाई के सारा मेकअप आपन हम बर्बाद कैली। तब की साल अपने भैया के राखी बांधे रहन, हमार भैया पड़िया देहे रहे और कहे रहे, "बहिनी हो, अब की साल ही तुहें कुछ सोनेन के दियब।" का पता हमार भैया अब की गढ़ोरे हम्मे खरती हार वार झुमकी उमकी गढ़ाई के धरे हुए।